जहिया से चल गईली छोड़ के हमके, जहिया से चल गईली छोड़ के हमके, जिंदगी भइल सुनसान हो। अरे जाए चंदा ले आवा खबरिया, अरे जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी मोर जान हो। ए चंदा, कैसन बाड़ी मोर जान हो। तुहे कौनो काम धंधा नाई है, ये दिन भर खटिया बिछाए परा रहो खाली बस। अरे मलकिन, तू तो हरदम हमरे पीछे परी रहती हू। यह साइत इतना तपत है, बताए तो ये तपनिया में यहाँ कहाँ हम जाई? अरे बैठे बैठे खाए तुहे मिलता है तो का करे जाबो कौनो काम करे? देखी तो दुनिया भर के मनई काम करे जात है और इन्हें कौनो काम धंधा नाई है। ई बताए दो मलकिन, नरेगा सरेगा सब बंद होइ गवा है, तो बताए दो कि यह गाँव में हम कौन काम करे जाई? अरे रुपया पैसा धरे हुआ तो चले जाओ बाजारी और हुआं से हरियर साग सब्जी ले आओ कौनो, उहै आज हम बनाए डारी। अरे मलकिन, अतना दिन से हम घर ही बैठा हैं, तो कहाँ से हमरे रुपया पैसा रहे, बताए दियो। जब्बे हम तुहसे कुछ लावे क कहित है, तब्बे तुहरे कमाई में यहाँ आगी लाग रहत है। अब ई बताए दियो, जब अपना उड़ावे रहे तब तो तू उड़ावत हो, और जब हम कुछ कहित है तब तुहरे लगे रुपया नाई रहत है। अरे मलकिन, हियाँ तमाकू गुटखा खाए के हमरे जेब में 5 रुपया नाई है, और तुहे कहाँ देखाए पड़ी था हम उड़ावत, बताए दियो। अरे खेतौनिया वाला 2000 रुपया आए हुए, तो जाते निखार लेते खतवा में से और चला जाते बाजारी। और बजरिया में से लेते गोलकना जौन कोहड़ावा होत है, और इस साइत लौकी बड़ा सुन्नर सुन्नर गिरा हुए, तो दुई चार ठो लौकी ले आवते हो, और बढ़िया बढ़िया खीरा काकर ले आवते हो। इस साइत बालम खीरा बहुत आए हुए, जौन पातर पातर लंबा लंबा होत है। अरे सुनत हो, कलिया कल्लुआ के बप्पा लेके आए रहे तरबूज, झिनकिया हमा वही में से एक फाकी काट के दिहा रहे, बहुत मीठ मीठ रहा तरबूजवा। तो हम कहित है कि तरबुजो लेके चला आयो। और का काऊ कहा जाते जौन छोट छोट गोल गोल होत है? अरे खरबूजा, वहू ले आयो दुई चार ठो। अरे चला जाते ले आवते हो तो बढ़िया सादी सादी सब्जी बनाइत और खीरवा के बढ़िया काट के सलाद बनाइत, वहे खावा जात। बहुत नीक लागत है ऐसा हरियर सब्जी। ऐसा गर्मी बहुत होत है, ये जाने रहो खीरा खाए ना पेटवा का ठंडाई बहुत मिले। चला जाते ले आवते हो तो बड़ा नीक रहत। अरे दादा रे दादा, खीरा खइहैं, सलाद बनइहैं, खरबूजा खइहैं। हियाँ जेबी में कौड़ी हइये नाई है और चली इन्हें खातिर खीरा खरीद लेके आई, खरबूजा खरीद लेके आई, तरबूज खरीद लेके आई। चुपाई मार के उहे आलू प्याज बनाए लो जौन घर मा है। जब पैसा कौड़ी हुए तब जाओ बाजारी से हरियर सब्जी ले आइबे, तब बनायो खायो। अरे ना तू कभो जाबो कमाए और ना तोरे पैसा कौड़ी हुए, तोरे कमाई में यहाँ ऐसा हरदम आग लाग रहे। हाँ? कही थे जाओ, चला जाओ, खेतौनिया वाला रुपया निकाल लियो, तो काहे नहीं चला जाते हो? अरे वो खेतौनिया वाला रुपया हम कलिया निकाल लिहन। हाँ? पैसवा कलिया निकाल लियो, हमसे बतैबो ना की हो, अब का की हो कुल पैसवा के? यह देखो, इनका जान पता है, सब नमकीन बिस्कुट खा लिहन, ठंडा पी लिहन, यही मेर पूछत हिन। कुल रुपया वही बेरनी में यहाँ लाग गवा, कल बेरन डाल के छुट्टी पाई गन हम। अबहीं तुहे कौन जरूरी रहा बेरन डावे के यहाँ? 10-15 दिन रुक गए होते हो। ई बताई दियो, इतना तपत है, यही तपनिया में तू बेरन डाल दियो है। अब चलो रोज सींचो है का, कहाँ पैबो उतना सींचौनी हो के? अबहीं गाँव में केहू के बेरन परा ना हुए और तोहरे मार छरछरी दाबे रहा। तू गया हुई यही घामे में बेरन डाल दियो। इतना तपन होत है ना, वही में बेरन सेरन जर जुर जाए। अरे तू यही घर ही बैठी रहती, तुहे का पता केकरे बेरन परा है केकरे नाई। अरे सुखवा कहे 4-5 दिन होइगा बेरन छोड़े, और यह जाने रहो कि अंगनू भैया छोड़ दिन बेरन 2-3 दिन भवा। काल हमरन साथे घिर्राऊ, घसीटू, मंगरू सब गए हैं और बिया लेके आए हैं और काल ही बेरन छोड़ दिहिन है। कुल 2000 रुपया यही बेरनी में लगाए दिया हुआ है, हम कुछ नहीं जानित। झोरा उठाओ और जाओ बाजारी से जौन जौन हम तुहे सब्जी बताने सब लेके आओ, कोहड़ा, तरोई, लौकी, नेनुआ, भिंडी, जौन भी तुहे मिले बाजारी में हरियर सब सब्जी लेके आओ। अरे जब पैसवा ना है तो कहाँ से लेके आई? हम नाई जानी, चाहे जहाँ से लेके आओ, जब पैसा रहते तो कुल फूक दिया था, हमसे उसे नाई मतलब है, चाहे जहाँ से लेके आओ। यही से हम ई घरे कब्बो रुकी ना है। 10 मिनट हम घरे रुकी गए ना तो मार कौं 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 लगाए रहत हू। कहूँ कहबो ई ले आओ, कहूँ कहबो ऊ ले आओ। अरे खाली कहबे तो करी थे, गुटुर गुटुर रोज सुन लिया थो, कहो लेके आवतो है। चुपाई मार के चला जाओ बाजारी से और हरियर सब्जी लेके आओ। आज हमार हरियर सब्जी खाए के मन है और हम कुछ नहीं जानित। जाए थे ऐसे हम डोल जाबे और हरियर सब्जी, खीरा, काकर, कोहड़ा, लौकी, जौन तोहार मन कहे सब खाओ। तोहरी मेहरारू के जाए हुए, यहीं बैठ के पचरा गाओ और मंगाओ खीरा, काकर, लौकी, कोहड़ा, मन कहे जौन बनाए बनाए खाओ सपना में तू। नाई सोचती कि लाओ आधा घंटा इन्हें आराम कर ले दे, वही उड़वारी गुड़वारी मुड़वारी बैठ के ही बरबर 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 लगाए रहती। जाई था हम डोल जाबे, तू रहो चैन से। हाय रे मोरी मैया, चला गए उछिन्नी गाड़ा। कहन जाओ हरियर सब्जी ले आओ, तो उठ के चला गए भगवती गाड़ू। ये इनके भगवती गाड़ू के कमाई मइहाँ हरदम आग लाग रहत है। देखी थे यही गउँवे मइहाँ मनई मेहनत मजदूरी कई के ई दुनिया भर रुपया कमाए लेत है, लेकिन ये भगवती गाड़ू कुछु नाई कर पौते, इनसे कुछु नाई सपरत। ये भगवती के लुट्टू चला गए उठ के, ये कुछु ना लेके आई हैं। अब आज हमार हरियरे सब्जी खाए के मन है तो हरियरे सब्जी बनाइब हम, चाहे जहाँ से लेके आइब। लेकिन हम ऊ आलू प्याज ना खाबे। हैं, तनी जल्लाद गर्मी होत है, खाए ली कहूँ कालरा वालरा पकड़ ले, मरे लागी। जाइत है बहिनी बहरियाब, अब बहुत जनी एह साइत हरियर सब्जी बोए हुए, कोहड़ा, लौकी, नेनुआ, तरोई, खीरा, ककरी, केहू न केहू में से तो जुगाड़ लगाए लेबे, और जुगाड़ जरूर लाग जाई। जाइत है बहिनी झउआ लइके बहरियाब, अब वही महिया घास काट लेबे, वही के बिचवा महिया लुकवाए लुकवाए के कोहड़ा, लौकी, नेनुआ, तरोई सब धइ लेबे। और दुपहरिया महिया एह साइत केहू निकरते नाहीं है, इतना जल्लाद गर्मी होत है, और के देखे जाए, चुप्पे महिया वही धइ के ले अइबे। टप टप चुआइला पसीना, गजब गर्मी के महीना। टप टप चुआइला पसीना, गजब गर्मी के महीना। ससुरु हमारे एसी ले आए, ससुरु हमारे एसी ले आए। सासू ने हराम किया जीना, गजब गर्मी के महीना। टप टप चुआइला पसीना, गजब गर्मी के महीना। अरे बहिनी, एह साइत गर्मी से तो जीव उबियाए गवा है, ना एह साइत कुछ खाए के मन कहा है, ना पिए का। एह साइत बहिनी ठंडे ठंड खाए के मन कहत है। जाए तो केहू खेते में है, देखबे लौकी उकी फरा हुए तो बढ़िया से लाइब और रायता वायता बनइबे और वह खाब, बढ़िया पेटे में ठंडाई पहुँचाए। अरे मोरे बहिनी रे बहिनी, एह साइत मोटकी के खेतवा महिया मार हरियरिन हरियरी देखाए परत है। वह देखो बहिनी, कउनो टकटरहा मोटका खेतवा महिया जोतत है। जो कहूँ देख ले ना तो जाए के मोटका से बताए दे। जाइत है बैठ के चुप्पे में यहीं से खसक खसक के निखर लेबे। देखी न पाए हमें तो का बताए मोटका नौ से। अरे मोर माई रे माई, हरियर सब्जी खातिर काव काव करे के परत है। उनसे भगवती के लूटू से कहन ना कि हरियर सब्जी ले आओ, जाए के बजारी से खीरा उरा ले आओ, बढ़िया से काट काट के खावा जाए, लेकिन वह भगवती के लूटू लाए नाई। जाए तो केहू में से खीरा तूर लेके अइबे, बढ़िया से नून लगाए लगाए काट काट खाबे, और उन्हें भगवती के लूटू कहिया एक्को न देबे हम। दे देबे वह ढेपिया काट के नून लगाए के खइहे वह तीत तीत। अरे मोरी मैया रे मैया, मोटकी के खेतवा में तो एकदम सब्जी सब्जी भरी है बहिनी। देखत हू बहिनी, मोटकी तो कुल वैरायटी के सब्जी बैठाए है। अरे बहिनी, देखत हू मोटकी के लौकी, कोहड़ा, खीरा, शिमला मिर्ची और लाल पियर हरियर सतरंगी बिरंगी बहिनी, और खरबूजो है गोलका, उ जौन कहत रहन हम, बहुत नीक लागत है। धनिया, मुरई, मोटकी कुल वैरायटी के सब्जी बोए है बहिनी। देखते तो हमार मन प्रसन्न होइ गवा। चली था बहिनी, हाली हाल तूर के और टोकरिया में अपने भर लेबे और वहीं से हाली से निखर लेबे। लेकिन बहिनी, एक टोकरी भर के तूरब, जौने 4-6 दिन का खातिर छुट्टी मिला रहा है, और जब 4-6 दिन बाद चुकी जइहैं, तो वही पर फिर तूर लेके जाबे। जौन नेनहरवे हुइहैं ना, तब तक कुल बाढ़ जइहैं बहिनी। बहुत मजा आवा देख के। बहिनी, मोटको बढ़िया दुपहरिया में टारे मार के सोवे और हम इनका लौकी कोहड़ा सब तूर लेके जाई, बनाए के मजे मा खाई। अरे मोरी मैया रे मैया, बहुत नीक नीक नरम नरम खीरा है दादा। अरे बहिनी, यह देखो, यह देखो, खीरावा अतना पातर पातर लंबा लंबा है कि जान पड़त है जैसे हनुमान जी का गदा। चली बहिनी, तूर लिहन, अब टोकरिया में हाली से धई लेई। यह जाने रहो कि 3-4 दिन सलाद बनाए बना, तब्बो न चुके, इतनी बड़ी बड़ी है। लाओ बहिनी, कुल हाली से तूर तूर के धई लेई, मजा आए जाए आज। और जाई लौकियो तूर लेई, ओके रायता बनाए तो बहुत मजा आए, हमें बहुत नीक लागत है। अरे बहिनी, जाई मुरैयो तूर लेई, बहुत नीक लागत है मुरैया के सलादवा, बढ़िया मजा आइ जाए। अरे बहिनी, ये साइड मुरई बहुत फायदा करत है, सेहत के लिए बहुत बढ़िया होत है। अरे बड़ा सुन्नर सुन्नर धनिया है, बहुत नीक चटनी बने एकर, बढ़िया लहसुन मिर्चा डाल के बनइबे और चटकारा ले ले खाबे। या देखो बहिनी, रंगी बिरंगी सतरंगी शिमला मिर्चियो पाई गन हम। जल्दी से अपने टोकरिया में यहू धई लेई। अरे बहिनी, हम जानत रहन कि हम कई मनई के खेते में जाए के पड़े, लेकिन जब एक्का खेते में कुल मिल गवा, तो का करे हम और केहू खेते में जाई? जाई कुल हाली से धई गए और यहीं से निखर लेई। अरे हिया देखो बहिनी, बड़ा सुन्नर कोहड़ा है। लाई चली एकर सब्जी बनइबे, बहुत नीक लागत है साइड के नरम नरम कोहड़ा के सब्जी। यह मिल गवा बहिनी गोलकना, ये हमार बहुत प्रिय है, हमें बहुत नीक लागत है। एकर नमवे भुलाए गए रहन बहिनी, ये कौन आवा? खरबूजा, हमें बहुत नीक लागत है। अरे बहिनी, ई मोटकी काजी कौन बिया बैठा रे कि कुल झूरे फरा है बहिनी। यह जान जाओ कि मोटकनी के लाटरी लागे, लाटरी। यह जाने रहो बहिनी कि कतना मोटकी रुपया कमाइल हिस हुए खीरा, काकर, कोहड़ा, लौकी बेच के। यह जाने रहो बहिनी कि इतना लौकी, खीरा, ककरी, सरपुतिया, नेनुआ, तरुई सब फरा है, लेकिन मोटकनों से अब मांग लियो ना, तो यह जाने रहो कि 10 रुपया का एक खीरा देहे हुए। और बहिनी, फ्री महिया तो मोटकनो ई खीरवा के ढेपियो ना देहे, अतनी कंजूस है हुए। मोटकनो चाहे जितना चालाक बने, लेकिन हमसे ज्यादा चालाक नाय हईन। बैठ के रखावे और माज लेके मारे जाई थे एक टोकरी सब्जी। वहीं उनके बगलिया बढ़िया काट काट के छौंक छौंक के खाबे और मोटकनो जाने न पइहैं। अरे बहिनी, अब मतलब भर के सब्जिया तूर भएन है, अब लइके निखर लेई, टोकरी हमार भर गवा है, न तो जो कहूँ ई गाँव मेहररुआ केहू देख लेहैं तो जाइके मोटकनी से चुगली कइ देहैं। यह जाने रहो बहिनी कि पटीदरिनिया जौन होत हिन, बहुत चुगलखोर होत हिन, और जौन हमरे बगली हईन ना, वे कुल और बड़ी चुगलखोट्टिन हईन। और यह जाने रहो बहिनी कि हमसे तो केहू से पटतइ नाहीं है। अब जाइत है बहिनी, बहुत तूर भएन है, टोकरी में भर ली और लइके निखर ली यहीं से चुपचाप हम। बहिनी, सब्जिया तो हम पूरा हरे तूरिन लिहन है। बहिनी, सब्जिया अतना फरा है कि हमार मना नाई भरत है, मन कहते और तूर के धइ लेई। लेकिन बहिनी, जियरा नाई मानत है, हमार मना कहते वही लंगिया जाई और तूर लेके आई, चाहे जतना गरू होइ जाए, कौनो मेर के काखत कुखत चली जाबे घरा। अरे बहिनी, वही लंगिया तो और बड़ा बड़ा देखात है। ई बताओ बड़की जिज्जी कि फरा है खेतवा में कि वैसे लेके चलत हू हमें सबका? अरे ई बताओ बहिनी, जब बुआवा है तो फरा काहे ना होए? अरे बड़की जिज्जी, कई रोज पहिया जात हू, गए रही देखे बतिया उतिया लाग है कि नाही? अरे झिनकी चमेलिया, एक हफ्ता पहिले गए रहन, देखेन अब्बा हुजूर के बतिया लाग है, खीरो मइहाँ, ककरियो मइहाँ, कोहड़ो मइहाँ, लौकियो मइहाँ, सरपुतियो मइहाँ, खरबूजो मइहाँ, सब मा बहु बतिया लाग रहा। अरे बहिनी, जतना आइटम बोए हैं ना, सब मा बतिया लाग रहा बढ़िया बढ़िया। अरे बड़की जिज्जी, तब से तू देखाई नाई गई कि एक्को बाढ़ा है कि नाई? अरे चमेलिया, कलिया तोहे बड़े जने गए रहे, कहत रहे कुल बड़ा बड़ा भय है, चली जाओ सभे जनी और तूर लायो। अरे बहिनी, तब्बे तो तुहे सबका लेके हम चलित है, सब्जिया तो कुल तैयारे है खेतवा मइहाँ, लेकिन हम अइबे नाई किहन कहियो देखहिन। अरे बड़की जिज्जी, आज तो हम सब जनी चलते हैं, चलो सब जनी मिलके तूर लीन जाए। अरे हे बड़की जिज्जी हे, वह देखो, केहू अपने खेतवा में जैसे मेहरारू देखाई परत ही। अरे हाँ हाँ बड़की जिज्जी, वह देखो, केहू जैसे नीला नीला धोती पहिरे बैठा हुआ है। अरे बहिनी, जो वही लंगिया चरीवा बोए दिहो ना, वही का आड़ है ना, तो एकदम से क्लियर देखात। अरे बड़की जिज्जी, अगवा चलो, अब्बे देखाए। अरे हाँ रे झिनकी चमेलिया, ई तो जान पते जैसे लुटावन के मेहरारुआ हुआ है। अरे नाई हमार बड़की जिज्जी, हम्मे तो लागत है कि चटकीला जिज्जी हुए, काहे से वही यही मेर के साड़ी पहिरत ही नीला नीला, बहुत दिन से, बहुत पुरान हुई गवा है, उन्हें पहिरे देखित है। भतार काटो नहीं कहे, उन्हें लुटावन के मेहररुआ के तो नाव है चटकीला। हाँ बहिनी, हमहू लागत कि वह चटकीलिए हुए। अरे बड़की जिज्जी, हाली से चलो, हम्मे लागत है कि वो अपने खेते में सब्जी चोरावत हिन। अरे हाँ हमार बड़की जिज्जी, वो बहुत बड़ी चोट्टिन है, यह जाने रहो कि उनके जाते केहू खेते में कुछ बचे के नहीं पावत। अरे हमार बड़की जिज्जी, हाली से चलो, नहीं तो कुल यह जाने रहो कि नोच नाच के सत्यानाश कर देहैं। सब्जिया तो तुरबे करिहैं, पेड़ो कुल उखाड़ देहैं, नोच नाच के बहाए देहैं। हाँ हाँ बहिनी, चलो हाली से रपट के दौड़ ले, दौड़ ले। रुकी रहा भतार काटो लुटावन के नानी, आइत है, जौन हमरे खेते में घुसरी है। मानो न मानो बड़की जिज्जी, वो सब्जिया तुरत ही कहे से भितरिया में हली हईन। चलो नानी लोग, यही रही हम खड़ी होइके कबोधन ना गढ़ाओ और हमार बीपी ना बढ़ाओ, हाली से पहुँचो उनके लगा। अरे बहिनी, वैसे पातर हईन, हाली से दौड़ के चली जइहैं, अब हम मोटाई के मारा चली नाई पाइत है, देखत हू हमार सांस फूलत है, तनिको हम घुसकी नाई पाइत है। बहिनी, चाहे हम जतना चलो दौड़ नाई पाइत है, लेकिन जब ये चोट्टिनियो हमरे में के सब्जी चोराए हुइहैं ना, तो आज उन्हें हम छोड़ब ना, जाए ना दियब, आज उनका झोटा ओटा नोचिन डारब हम। बड़ा गजब गजब सब्जी है बहिनी, खेतवा में से निखरहिन का नाई मन करत, लेकिन पुराहरे सब्जी तूर लिहन है बहिनी, अब हियाँ रुकब ठीक नाई है। चली बहिनी, टोकरी आपन उठाई और यहीं से भागी, न तो जो कहूँ केहू देख ले तो होइ जाए बवाल। हे भगवान भगवती डेहवा पर के काली माता, तुहू सब यही चाहत रहो कि हम मोटकना में के सब्जी चोराई। अब तो हमें केहू देख नाई पाइस, अतना सब्जी तूर लिहन, अब टोकरी भर के उठा लेके हम जाइत है। हे काली माता, यह किहो कि हमें रहियो म केहू ना देखे। धीरे धीरे दोपहर में आना है, आकर के कोहड़ा और लौकी चुराना है, मोटकी का चूना लगाना है, लौकी कोहड़ा सरपुतिया और खीरा चुराना है। अरे बप्पा रे बप्पा, अरे दादा रे दादा, इनका चटकीला भतार काटो के देखो, हमरे खेते के कुल सब्जी चोराए लिहा भागी जात हिन। अरे दादा रे दादा, अरे बहिनी रे बहिनी, अतना मेहनत से हेर हेर के अतनी सब्जी तूरेन, और जैसे कहन लाओ लइके घरे चली, का जानी कहाँ से मोटकी वोटकी आए के पहुँच गईन दादा। अब का करी बहिनी, एकदम से कुल सामानवा आए के पहुँच गईन, अब तो बचे कौनो चांसवै नाई है। लेकिन बहिनी, एक चक्कर कोशिश तो करबे करबे, के जान बचिन जाई। कहो चोट्टिनियो, अबहीं हमरे घरे केहू के मुँह तर ई सब्जी नाई गवा है खेते के, आ तू भर टोकरी का उड़ाए लिहा जात हियो। ए मोटका हे, ढेर हमसे ऐंठो ना, हम तोहरे में के सब्जी नाई तूरन है, अपने खेते में से सब्जी तूर के लायन है। हाय रे मोरी मैया, हाय रे बड़की जिज्जी, देखत हियो कितना बड़ा झूठ बोलत ही। अरे हाँ हमार बड़की जिज्जी, इनके कौनो खेते में तो सब्जी बोई नाई है। तोहरे कहे नाते नाई बोआ है भतार काटो जुल्फैया, जब घरवा में से कभो निखरता नाई हो तो का जानो? अरे मानी थे कि वो ना घरवा में से निखरते, लेकिन हम तो निखरी थे। कौने खेते में तोहरे बोआ है? अरे बताओ तो, हम तो नाई देखेन तोहरे खेते में बोआ सब्जी। अरे वो डड़िया पे बोआ तो है, देखियो नाई कही हो। ई बता दे चटकीला, डड़िया तो वही लंगिया है, तो डड़िया पे से तूर के सब्जिया तू यही लंगिया का करत रही हो? अरे हम तूर के लौटी रहे तो तार रहिया में खेतवा पर गए, तुमका लाओ देख ली बड़की जिज्जू महिया है कि नाई, एको लौकी कोहड़ा फरा है कि नाई। हाँ, अब यह उते हैं तूर के हम अपने खेतवा में से। अब हमरे मनसेधू ऐसे दुनिया भर लौकी कोहड़ा तरुई नेनुआ सब बोए है, छिछोलेदर भए हमरे मार अकच्छ भवा है, केउ खाते नाई है, का करबे हम तोहरे में के तूर के? रुकी रहा बड़की जिज्जी, एक चक्कर अपने खेतवा में के सब्जिया चेक करा जाए ना, तब बतावा जाए इनके। हाँ, हाँ, चमेली जिज्जी, तनी भर देखो तो अपने खेतवा में के कुल सब्जिया मिलावा जाए इनसे, तब तो पता ही चल जाए कि केकरे में के तूरे हैं। का पता चल जाए, हम तोहरे में के नाई तूरे हन। हटो, हटो आगे से, हमें जाए दियो। अरे जात कहाँ ही, सब्जिया पहले चीन्हे दियो, तब तुमका हम जाए दियो। नहीं, हटो, हटो आगे से, हमें ज्यादा टेम ना है, कब्बे नाई हम आए खेते महिया। हमार भैंस अकेले हुआँ खूँटा पहिया बांधी हुए, कोयर पानी केउ दिए वाला नाई है। जब हमार भैंसिया तुराई जाए तो तू पकड़ लेके आइबो मोटकनो। अरे ऐसे कैसे चली जाबो? देखी तो तू कैसे जात हो। अरे चमेली जिज्जी, कुल जाओ तूर लेके आओ, नेनुआ, सरपुतिया, कोहड़ा, लौकी मिलावा जाए। देखी तो मिलत है कि नाई इनसे, तब इनके बतावा जाए। हटो बड़की जिज्जी आगे से, हमरे पास टेम ना है, बताए दे तो सबका तब्बो नाई मनती है। अरे हाँ, हाँ, तू तो एमपी विधायक होइ गई है ना, तोहरे पास कहाँ टेम है? हैं, नहीं तो जैसे हम सब फालतू हैं, इनके पास टेम ना है, हमें सबके पास तमाम भरा है। रहा दो बड़की जिज्जी, मिलाओ कहे, वो देख लो, वो लंगिया लौकत है, अपने नहीं के कुल हुए, और ये कहूँ से नहीं तूर लेके आई हिन। अरे हाँ बहिनी, अपने नस तो लौकत है, वो वही लंगिया फरा है, ओका नाई तूर पाइन है, अगो अगो के कुल तूर लहिन ये भतार काटो। कहो चटकिलियो भतार काटो, राम लुटावन के नानी, हमरे खेत में का सब्जी तूर के, और हमें से कहा तू कि हम तोरे में के नाई तूरन है। भतार काटो नहीं के, ज्यादा अकड़ो ना हमसे, कल्लेन में हमार कुल सब्जी यहीं धई दियो, नहीं तो मार मार के तुहे तूर डारब हम। अबहीं हमरे घर के गदहरन के मुँहतरी एको खीरा ककरी नाई गवा है, ये भतार काटो केस भरे टोकरी खड़ी हैं। कल्लेन में हमार सब्जी धरत ही कुल की नाई? ना धरब मोटकनो, अतना मेहनत किहन है, घामे महिया एक एक सब्जी हेर हेर के तूरन है, और फिर महिया इन्हीं कुल सब्जी दई के चली जाई हम मोटकनो। अरे मोरी मैया रे मैया, चोरी ऊपर से सीना जोरी, देखत हू बड़की जिज्जी इनके। बोए बैठाए में अतना मेहनत लागे, अतना टेम लागे, अतना खर्चा बर्चा लागे, चटनियो के कहीं से कि आए के तू तूर ले जाओ। बोए मेहनत नाई लाग और तूरे में अतना मेहनत लाग गई, के कहीं से चटनियो के हमरे खेते में से तूर लेके जा। केउ नाई कहिस रहा हमसे, हमार हरियर सब्जी खाए मन रहा तब हमान। अरे तो तहार मन गए तो आओ, चाहे जेकरे में से नोच चोथ के लिहा जाओ, खुशी मन से कहे होते तो हम तुम्हें दे दिया होई। का दे देती तू, जो कहूँ एक खीरा दे देती ना तो जिंदगी भर हमें बोली ताना मारती हूँ। अरे जब हम तुम्हें ताना मरबे तो तू हमरे में के आए के चोरा लेबो, मंगबो ना? तब और का मोटकनो, मांगम ना, चोरा ले जाबे। अरे हो देखो बहिनी, चोरी ऊपर से सीना जोरी, कैसे बोलत ही टाए टाए। मारे चमेलिया मारी नहीं, तो मार, हम मारी, झिन क्यों मारे? खबरदार, ऐसे चलिन जाए तो सब, केउ हमें हाथ ना लगायो, नहीं तो अब्बे उठा उठा पटकब तीनों जन का। भतार काटो नहीं तो एक पटकना दिया वैसे उठ ना पाइबो तू। अरे चमेली जिज्जी, मुँह से कुछ नहीं हुए कहे से, मारो इन्हें पकड़ के, लाते मनई बातें नहीं सुनते हैं, खूब लथा लथारा जिन्हें मारो। कहीं तो ऐसे चलिन जायो कि एको जनी छुयो ना हम्मे। भतार काटो नहीं कहे, बहुत नीक ना है कि जौन हमें छुए के शौक लाग है। लियो भतार काटो, हमरे में से सब्जी चोराइबो सब्जी। मारो बड़की जिज्जी और मारो। ले चटाचट ले, चोरी ऊपर से सीना जोरी। अरे बप्पा रे बप्पा, गोहर लागा हो, मारे डारत ही चमेलिया भतार काटी। अरे मैया हो, ई मोटकी भैंसिया ऊपरा चढ़ गए है, गोहर लागा हो, केउ हमें बचाए लियो। के बचाए आए तुम्हें चट्टिनियो? आज मार मार के तहर गाल ना लाल कर दिया तो कहो का तू, भतार काटो नहीं का चट्टिनियो। मन तो कहत है कि गोड़वा पकड़ के घिर्राए के वही तलवा में इन्हें बहाए देई, खा ले मगरमच्छवा इन्हें। हाँ, नहीं तो का, जोने चोरी करबा आदत इनके छूट जाए। अरे माई हो, अरे दादा हो, तीनों देवरनिया जेठनिया मारे डारथी हमें। और खाबो खीरा ककरी नेनुआ तरुआई, भतार काटो नहीं के 200-200 रुपया लगाए के हम वो तिसरिया एका सिंचाई करवाई था। ए आयरन फ्री मैया मलघट्टा मारे। अरे भतार काटो, उतना हमरे फरा है, आए होतू मांग लेतू हमसे, तो दो चार ठो हम तुहे तूर के दे दे, तहर उतना मन रहा खाए के तो। बताओ बड़की जीजी, इनके दीदा में उतना डर नाई है कि एक टोकरी ये सब्जी तूरे रहीन। मारो चमेलिया, मार इनके दतवा झर जाए, जने सब्जी खाए लायक इनके मुँहे ना रहाए। अरे हमार बड़की जिज्जी, हमें माफ कर दियो, कह दियो हमें चमेली ना मारे। अरे ये हमार बड़की जिज्जी, अब ना सही पाइबे। अरे नाई नाई, हमरे में के सब्जी चोरावे आइबो ना, तोड़ ले हमार सब्जी, काहे तुम्हें छोड़ देई? अरे नाई हमार बड़की जिज्जी, गलती होई का, बहुत जोर जोर मारत हिन, चट चट बड़की जिज्जी। काहे कहत तो रही कि 2-3 दिन बाद आओ रे बतूरे, आओ ई तूर ले जाओ। अरे नाई हमार बड़की जिज्जी, अब हम ना आइबे, गलती होई गए। बिहाना हम कटहवा तार मंगवा लेबे और चारों अलंगिया से रुंधवा देबे और चिंकिया के बप्पा से कह के ना झटका वाला तार लगवा देबे। जैसे सब्जी तूरे आइबो ना, तुहे ऊ पटकाई पटके, ऊ पटकाई पटके यही बिजुलिया कि तू सब्जी चोराए भुलाए जाबो। अरे हमार बड़की जिज्जी, अब हम ना आइबे, बहुत जोर हमार बरवा अरवा पिरात है बड़की जिज्जी, हमार मुँह भभाए लाग बा, हमारी समझ चमेलिया बड़की जिज्जी, अब ना आइबे। अब ना आइबो हमरे खेते में, खाओ कसम कि अब ना आइबे तोरे खेते में। अरे हमार बड़की जिज्जी, गंगा मैया कसम, काली माई कसम, डिवहार बाबा के कसम, हमार बड़की जिज्जी, अब तोहरे खेते में अड़ी हम कब्बो देखाई ना परब।